प्रमोद भैया। हाँ भैया। एक यार बात बताएं? हाँ। आज अमित के रूम पे चलें, देखें जो का कर रहे हैं। काफी दिन हो गए, समझे? उनसे मुलाकात। का एक बजे से आज ड्यूटी व्यूटी तो गओ नहीं है तो, है ना? हाँ। तो बाकी रूम पे चलें, हैं? चलो। तुम जाना तो बाबू? हाँ, आगे। कहाँ पे? वहीं। चलें तो फिर? हाँ, आगे चलो। चल रहे हैं, देखें, चले, वो आज ड्यूटी तो गओ नहीं है, तो पता नहीं का बकचोदी कर रहो है, समझे? देखते हैं रूम पे। हाँ, चले, देखें, चले, हैं? कौन सा रूम है बाकू? अरे, 36 नंबर आ गया। चलो। किधर गई है? आगे, आगे। बताओ कौन सा है? यही वाला तो है। देखो, बुलाओ, आवाज दो। अमित! बोल ना यार, का कर रहो? अरे, का कर रहो है तू? कुछ ना। आज तू जा बता, रूम पे काहे नहीं गओ तू? क्या? हाँ, कंपनी काहे नहीं गओ तू? अरे, कंपनी का रे, अरे, अरे यार, कंपनी दे रही है, कंपनी दिन भर, दिन भर, आराम देख। पागल, आराम कर ले। का आराम कर ले, देख। आराम कर ले। ब्लॉग बना रहे, ब्लॉग। देख ले, सब लोग देख रहे हैं। ढंग से बनाना यार। अरे यार। हमारे सेटिंग भी देख रही है। अरे, अरे यार, क्या कर रहा है सुबह से? प्रमोद भैया, जो पकड़ियो मोबाइल लेकर मुँह ते आ जाए, तुम्हारे तब तक तुम लोग बनाओ, हैं? तब लोग बनाओ तुम लोग। बकचोदी ना करियो यार, का सब लोग देख रहे हैं यार, सब समझे, सही नहीं है। हाँ। भैया, आज अमित के रूम पे आया, आज देखें जाके रूम में है का का। ओहो, नौ बूफर जो तो लाओ यार, बड़ो यार, बढ़िया। अमित, बूफर के रुपया? मत कर, बजाए? हैं? बजाए? बजा के देख यार। बजाए? बजा के दिखाइयो, अच्छा, दिखा, दिखा। यार, बजाए। देख, देख भैया, बूफर आज जाको देख लियो, देखो। ओहो, ऐसो देख रहे, हम तो यार पहली बार देख रहे जो बूफर, बहुत बड़ा, समझे? बूफर है। बहुत बड़ा बूफर है प्रमोद भैया, देखो ना। हाँ। ओहो, अरे भैया, बजा के दिखा। बजा के देखो, बजा के। एक सेकंड रुको, बजा रहे हैं। बजा के दिखा यार। रुक जा ना यार, बजा रहा हूँ। तेरे यार कमरा में यार अंधेरो ज्यादा रात है यार, समझे? जल्दी देख, बजा के। सब हमारे मतलब देख रहे हैं सब लोग यार, के जग बूफर है चालू नहीं, लोकल कंपनी की तो नहीं है जो। 6 बजा में ले। क्या रुपया बोल, का रे? बजा ना यार, देख सब लोग सुनन का आज तैयार है यार। देखियो भैया, बता दियो कैसो है वीडियो। देखिए। ओहो। अरे बंद कर, बंद, बंद। बंद कर, बंद, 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 बस, बस, बस। ए, ढेम करे का है, ढेम करे का? ढेम करे का है? का कह रहे? ढेम करे का? ढेम करे का है? बंद, बंद कर यार। अरे यार, जाओ ढेम करे का, तू पूरा तेज कइ देता पेल के। बस। ओ वाह यार, अबे डांस। बंद कर, बंद यार, तूने ब्लॉग यार एकदम खराब कर दो यार सब। अब देखन वाले का कहें? अरे भाई, लाइक, कमेंट, शेयर करो भाई। अरे भैया यार, कम से कम अब पहलो ब्लॉग है यार, जामे अगर तुम हम लोगन के थोड़ू अगर लालच दियो ना, तो हम लोग और अच्छे अच्छे बने यार, समझे? जैसे मान लो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक और कमेंट, सब्सक्राइब जरूर करें, ठीक है? चैनल को नाम बता दो, अमित 79। I am season Sharma. अपने चैनल को नाम बताओ। प्रमोद comedy show. Pramod comedy show YouTube channel. I am season 143। समझे भैया, लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करियो, ठीक है?